कमल भाई, क्यों परेशान हो आप? क्या करूं भाई, भगवान के दिया सब कुछ है मेरे पास। घर है, गाड़ी है, एक खूबसूरत पत्नी भी है। तो क्यों परेशान हो? मगर दूसरी की पत्नी कुछ ज्यादा अच्छी लगती है ना। ज्यादा हंसो मत, आप लोग भी ऐसा करते हो। दूसरों पर तो हंस लिए, पहले अपनी आदत सुधार लो भैया मेरे। कमल, कमल, रुक। क्या है भैया? जो तुमने खून दिया था मुझे, उससे मुझे एड्स हो गया। अरे यार भैया, एके मतलब हमरे एड्स बा? हाँ। भैया, हम कहूँ चरखो ना चलाए रहे तब। हे प्रभु, हे मालिक, तोहिन हमका पैदा करे और जब 2 साल के रहे इतना बड़ा तो मुँह में दांत देहा, फिर 15 साल के भए तो सद्बुद्धि देहा मालिक। अब 20-22 साल के होइ गया ही, तो देख ले अपने हिसाब से कोनो लड़की उड़की। तो सीधे सीधे बोलना, तुमको जिंदगी भर की मुसीबत चाहिए? का भा जानू? जानू ना, ये तो मारे यहाँ सारे हथवा बहुत पिरात है। अच्छा। अरे जानू, ये तो ठीक होइ गए। अरे हाँ जानू, ये तो ठीक होइ गए। तोरे चुम्मा में बड़ा दम है जानू। जानू हो, एक जगह सरवन और मार दे, बहुत पिरात है जानू। कहाँ जानू? उहू चुम्मा दे दे तू एकदम। बतावा जानू, दे देते। कि हमार बवासीर बहुत पिरात है। का यार कमल भाई, का यार कमल भाई, यार तहार मालवा जवन लात मारती यार, तू एतन हियाँ गिरे सुअर बरवा में।